एकदम चुड़ैल है, एकरे नाईं रस्ते में मेहरारू ना अपने जीवन में हम नाहीं देखे ही है। ऐसे जिन कहा, हमार दीदी अहीं जीजा। अरे दीदी तोहरे अहिन ही, दीदी ना सुपनखा अहिन ही, नागिन अहिन ही, कोबरा, एकदम कोबरा किंग जौन नागिन होत ही ना, वो नागिन है। सढ़ुआइन तू कितना नीक हुआ, बताओ कितना बढ़िया लिपस्टिक लगा, ओकर लिपस्टिक ना हमें निके नहीं लागत। हाँ? कितना बढ़िया तू काजर लगाए हो, हेई लगाए हो, अँखी के ऊपर जौन ना, और निक लागत बाटे है। सही कहता जीजा। अब हेई बिंदी ए, नदी गौड़, लिपस्टिक। का रे, कहाँ चले? जाते बराते तौ। बराते ना जाए क बा नदी गाड़ू हो, तोहार हथवा गोड़वा तोड़ के धइन आई, चला चुमार के घरे में रहा हूँ। अरे एकदम पागल हउ, बराते के नेवता बाटे, बराते नहीं जाब तब कहाँ जाबे? नहीं, बराते ना जाए क बा, तू बहुत बड़ा छिनरा है, तब हम डर के मारी कहूँ जाए ना देई तोहैं। अब आए हो छिनरा, बताओ तो हउ है। तब का? बियाह शादी हो हम छिनरई करब? हाँ, जेकरे चार लड़के बाप रहत हैं, उहे छिनरई ज्यादा करत हैं। अरे एकदम पगलेट हउ है, बोले सहूर बा तोहरे, का बोलत हउ, होश में बाटू तू? नहीं, हमरा सहूर ना, हमें सिखइबा का? सिखइबे का? जना महतारी भई हो हमार, शासन लगावत हउ, इहाँ ना जाए, उहाँ ना जाए बाटे। मेहरारू है, महतारी नाही, मेहरारू है, पूरा हक बा हमार। हक बाटे मतलब मन से तू कतो जाबो न करे। नाही, ना जाए। हम जाब। कैसे जाबा, जाए के देखावा तनकी तो। ऐसे जैसे जा जाते, ऐसे जाब हम। जाब, देखा। हाँ। चला पीछे, चला, कहा थे, चला। कहाँ चली? चुमार के घरे में चला। अरे गाँव के लवंडा जातन, जाए दे तू नहाई है। कहा थी ना जाए देब ना, नदी गाड़ू अब्बे ऊ चपान चापब ना, यहीं भुईं धई लेबा। अरे एकदम डाइन यहू तू, डाइन। हमरे कोखी में तू बैठाए रहू है, जवन हमसे बियाह होता है। ना, तब तोहार जिंदगी संवर गए, हमसे बियाह होइ गए, नहीं कौनो आए होत ना, अब तक काट के फेंक दिए होत, तोहार जवन चलाना बा। संवर ना आए गया, निपोर देहे हो पूरा जिंदगी हमार ना अस्त व्यस्त कर देहे हो तू। नरक तू हमार जिंदगी बनाए दिहे है। अरे जा डाइनियो, शासन तू लगावत हो, हम लगावत ही है। हाँ, तो हमार शासन चली, चुमार कब चला घरे में। नहीं, हम जाब बराते। नहीं, चला कहत है। ना जाब। कहत ही चला घरे में, चला, नदी गाड़ू नहीं के। बाबू हो। का है? का है करत बाटा है, 10 साल बड़ी मेहरा से हमार बियाह कराए दे बाटा, मारे बाटे हमार जिंदगी नरक बनाए बाबू। तोहार बियाह होत नाई रहा, पाई गया है, चिल्लाना ढेर के। पाई गया है, जवन मतलब अखोर बखोर ऐसे बियाह कराए देबा तू। होत रहबे नहीं आए, किन के आवत रहा दिखुआर। दिखुआर नहीं आवत रहा तो रहा दे होता, बाद बियाह होते हमार। घूमत ऐसे रंगाए रंगाए, कमात धमात नाई रहा कि नहीं, कि ना कराए दे, ऐसे रह जाता तू। 10 साल बड़ी बाटे, जैसे हमार महतारी बनी रहत है, माई के नाई जान ला शासन लगावत बाटे है। वाह पगलेट, यहाँ देखता सासू बियाह कर लेता है, लवंडे जाए जिया, तू तो 10 ही साल बड़ी पाए है। अरे 10 साल बड़ी पाए यार, मतलब रोज खूनन बाटे है, शासन लगावत बराते तक जाए नाई देत बाटे है। इतना तो खूने ना तो खरा सोना हुई जाए जान, जितना ही कुटाई उतना ही बढ़िया तोहार देह बने। तो तोहका मजा आवत बाटे है। मजा नहीं आए। भगवती लूटू हो, आए कि यहीं अपने बाप से दागत है, आए? काव दागत ही है? तोहे कहे घरे में जाए, आए कि यहाँ चुगली जोड़त है, हमार बुराई करत है? बुराई नाई करत रहे, बस बतावत रहे बाबू से। नदी गाड़ू ब ब ब करत है, जबनिया लड़बड़ात बा, देख के तोहार हालत खराब होई गई। देखत हा बाबू कैसे बतियात है ने? सही बतियात है, का घूमत हा दर दरे, चुमार घरे रहा करा। ऊ कुटान कूटा बब्बे ना। देखत हा? हाँ, बस सही हो जावे, एक दाई कहे ना मनता जावन। देखत हा बाबू इनका? देखत है, जा घरे में रहा, का छुछुआत हा गाँव गाँव तक। चला घरे में मने के ना, अब नहीं हम सबके सामानवा लागत अट जावे, तोहार मारे गोड़वा टूट जाई, यहीं दार जाई। 10 साल बड़ी न हो तू बच्चा ना, तोहका जवन कुटान कुटी ना सही हो जात। इहे के नाते 10 साल बड़ी बियाह करे है, जहिया तोहका कूट के बहाई नहीं, तोहार कम चुम्मर निकाल ले। अरे, तो जंगराई तो बटबाई के ही ताई। तब का? 10-10 रोटी हुरत हउ, दिन रात के कहाँ जाए, दही के नसीब में खुनवा बढ़त है तोहरे। मुँह चापी ला 10-10 रोटी, तोहूँ को बॉडी हो जाए। देत हउ खाए खातिर, दो रोटी दे देबू, बस जा खाओ, भात देबू इतना। अब तोहका झूर रोटी खियाऊ, झूर रोटी। देखत हा बाबू। का देखत हा, सोखे रोटी में ताकत ज्यादा होत है। अपना खाई खाई मोटात हैं, कोल्हू होत हैं, नहीं टाइम। नजर आई बात मारू अब भैया हमका। अरे, शैतान अहिन बाबू एकदम है। कुछ न होय, जा तू घरे में, ऐसे बहन लतिया जा, फिर हम बचाव बचाव ना। उठा चला ना, अब उठाई पाए ना, तो तोहार पिठिया लाल कई देब। चला भगवती लूटू, चला, अबे घर में तोहे लतियावत ही, चला। आवा जल्दी जल्दी, चली नाय पावत हैं, जैसे लागत खाना ही नाय खाए हैं। दोपहरिया में लिया के चलता हूँ, हमें बताओ तो हमार पूरा एनर्जी खत्म हो जाता है। तो पैदल लिया के तो आवत हा। अब तोहरे दीदी बिने मूड़े के मनई हन, झूठो करे मैं लिया के चलता हूँ। नदी गाड़ू बिने मूड़े के हन, मूड़ नाय नोन करे। बा मूड़ लेकिन बहुत सनकी हन, वो मार मूड़ देथिन सबके। तो मार देथिन, एक नाते कही तो बोला जिन करा ज्यादा। का बोल दे, हम बैठे रहे, तबो डरात रहे, तबो मारत रहथिन हम मैं। तो अब एक नाते बोला जिन करा करा, बता देते हैं, ना सनकी हैं तो ना खपड़ो ये फोरू दे। हाँ, तू अतकुआन आबू गोड़ उठाए के। तो गोड़ ना उठाए तो का मूड़ उठाए के चली? अपने घर रख चाहे, ठीक है? तो का करे, घर का रखे है, बतावा हमें। घर दुआर ना, घर दुआर वो के रखे? हाँ, रखे। दीदी के हियाँ रचकाइत खाना पीना मिलत है, अच्छा अच्छा, नदिगाड़े हुआँ तो ना लेवत हमका खातिर। देखा, अगर हमें कुछ बोले ना माने, देखा हम फिर खराब क्यों ना होइयो, ध्यान दे रहो तू। हाँ, तो ध्यान तू दे रहा, कुछ बोलबो जिन के बताइ देता, मिठाई ना ले नदिगाड़ू। मिठाई तू ना ले पाओ? पैसवा दे रहा। पैसो जब खत्म हो, का करब? तो राशन पानी बेच दे होता घर के। काउ खातू राशन पानी बेच दे होता, आवे? मार तू रसनवा ही धरे यहाँ, गांजे यहाँ 2-4-10 कुंटल। आवा जल्दी जल्दी, यार, मोरे बाप रे, इतना तेज घाम लागत है। हे दीदी, दीदी, गर्मी बहुत तेज पड़त। दीदी, का करत घर में? पता का करत हैं? का हो बिट्टी, आई हऊ? हाँ, आई गए दीदी। खुश रहा बिट्टी, खुश रहा, ठीक हऊ बिट्टी? हाँ दीदी, ठीक है हम। हे नदीगाड़ू, गोड़ ओड़ न धरबा तू? हम तहार गोड़ धरबे? अरे हमरी माई हो, अरे भगवती धरा, गोड़ न धरबे, तोर हम बड़ी सड़ुआइन अही। अरे सड़ुआइन हो तो गले मिलबू आए के बताओ, गोड़ धरबू तू? अरे भगवती धरू, तोहका एक ये अकिल सहूल सिखाए रहा, तोहरे बाप महतारी तोहे कौनो संस्कार नाहीं दिहे हैं का? हमें संस्कार बहुत मिले, ठीक है। उ तो देखाता है कवन संस्कार मिला है। हाँ। ए, माछी मारे बैठे नदिगाड़ू। गोड़ नाहीं धर पाता, धर हमरे दीदी गोड़। हम ना धरे गोड़। काहे ना धरबे? अरे गोड़ धरे पाप मिले, हम जानता हूँ नहीं। जानता हूँ दीदी, एकर से बपवा महतरियो बाटेन कि हो गोड़ ना धरतेन। जैसे बाप हैं वैसे पूत हैं, जैसे उही खपड़ा क नहवावा यहू हैं। हाँ। जब जानता हूँ तब का? अच्छा, ये बताओ, मिठाई उठाई लाए है कि नहीं हमरे खातिर? अरे सड़ुआइन जान तो मिठाई तो अभी तो ना लेके आए ही। त का मुँह उठाए कैसे चला आया? मिठाई ना लावे के चाहत रहा? गर्मी में जानता हूँ दुकान सुकान सब बंद हो गए हैं दोपहरिया में। एकदम भिखारिये है भिखमंगवा, एकदम भिखारिया। ई ना जानत रहे है कि हमरे दू ठी लड़के हैं ना, अब्बे अइहैं काव देब। भले वैसे सुना नदिगाड़ू। तोहरे वजह सुनत है, का जानत रहा? नदिगाड़ू का हमरे वजह सुनत है? हाँ, तू ना लिए हम ना आए होई। तोरे पैसा ना रहा है कि समोसवा चाट लिहे आ होता, जलेबी लिहे आ होता, जिन 200-400 के किलो मीठा लेके आए होता है। अरे लीले मन कर जा बाजार खरीद ली ले तू ना आए। अरे भगवती धरा, जेकरे घरा जाते वैसे जाते का आता है? हाँ भगवती धरी। दीदी जानता हो जहाँ जात ना बेइज्जती कराई देत हमार। इनका भगवती धरू हम अपने घरे पानी न पिए देब, एक गिलासा पानी न देब। अपने बिट्टी के हम बहुत सेवा सत्कार करब, चलती खाना वाना बनाए खियाइब। भगवती धरू यह गर्मी में पानी खातिर तड़पाए लेबेन हैं। हम लेके जाके पी लेब, तू का करबू देखी थी। मारा तोहार हथवा गोड़वा टूट जाई भगवती धरू हो। हाँ बोला टपर टपर बस। हाँ तो बोला ना। पानी मंगाओ मैं। ना मंगाई। चल दीदी रहा दे इनका पूछे, चल हमें ठंडा ठंडा पियाओ, खाना वाना चला खियाओ। बहिनी चला, और भगवती धरू कहाँ है वैसे। पालागी बाबू। खुश रहा। का हो, कब आया? हम तो कब्बे आए और भले हा तू। हम भले ही। का पानी दाना किहे? का पानी दाना, तहार जौन एक पतोह ना पानी उनी कुछ ना पूछे। हाँ। पहुँचते में हम गरियावे लागिन, जानता है कि नहीं आए? कुछ लियाए न रहा, तबे गरियाए होए। एकदम कुकुर ये हैं, डाइन फाइन है इनकी, का समझा था तू उनका? अरे हम तो कुल देखे ताकि उनका कुछ बोलित ना डर के मारा। नात बात आओ, उनको पानी उनी पिया जाए, जानता है, इज्जत दिए जाता है, लेकिन वो इनमें हमारे ऊपर चढ़ गई रही, मारे धीरवत रही, जानता है कि नहीं आए? हाँ। हाँ, और उनका एक जौन बहिन बा, उ ना आवत, हम आई ना होइत। हाँ, बहन उनको ले आए क्या है का? अरे, वो कुकुर ये आई बेटे। ये गाड़ू ये काय बुराई करत है, आय? ये बुराई हमार करत है हमरे बाप से। देखा था बाबू मारत हईन। का करी, का बुराई की है? जानत है बाबू, ई भगवती धरा न मिठाई लाए, न हमसे पैलगी किहे, एकरे कौनो अंदर संस्कार भरे नहीं है। इतना दलेदर बा कि एक ठी बिस्कुटवा तक ना ले आई दलेदरवा। तोरे संस्कार बा, तू मिठाई खाबू? तब करे। जा अपन खरीद ले बाजारे से। हम तो खरीद के खाई ले, भगवती धरू, यहाँ से हमरे घरे चला जा, तू यहीं लागे चला जा उठ। अरे हमें गरजा जिन जानता हूँ ना, अगर तोहरे बहन ना होती ना, मारी ना तोहरे दुआर, ठीक है? हमार बहनी अंदर पकौड़ी चाय करत हैं, भगवती धरू तोहे दिए बना। हम आऊ चाय साय पकौड़ी उकौड़ी लेके आओ, ठीक है? हाँ, निकाल ले इतना बड़ा जीभ, खाई लिहा, बताई दे, हुर लिहा। हाँ, तो बजा हुरब हम, हुर तबे जाब ना, जाबे नहीं करब हम हियाँ से। तू चला जा, हमार बहिन खात बे, खाए दो का सुकून से, ऐसा तू चला जा। हाँ, नहीं चली तो जाब ना, हम जाब ना। नहीं दलेदरऊ अन्ना चाहिए, वो रही हैं। कैसे ना जा? कैसे होना चाहिए? हम अंदरवा खींच के लेके जाब उनका। भगवती धरू, तू चला जा, हम जाती अपने बहिन के मना कइ देब, अब जाई ना हमार बहिन जाना। हाँ, आवत है बे अंदरवा हम। अंदर जाया जिन, बहुत मार मारे। आज चाहे जौन हो जाए, हम अंदर जाब, लिया के जाब उनका। जा फिर, हाँ। जा हड्डी तोड़वावा। हड्डी टूटो चाहे कुछ टूटो, एके जानत रहा। जा तब जा। का हो जीजा, कहाँ रहा तू? अरे सड़ुआइन, तू कब आऊ है? अरे हम तो सबेरवा से आए, लेकिन तू दिखाता ही नहीं है, पता न कहाँ बंद है। कहाँ बंद हई है? तोहरे जवन दीदी बाटे नहीं, दरवाजा बंद करके ताला मारे रहे नहीं। काहे के? अरे डाइन हइन एकदम तोहरे दीदी, हम्मे न कतहु जाए दे, न आवे दे, इतना शासन लगावत है ना, इतना शासन महतारी बाप हमार नाहीं लगाएन कबहूँ। कितना भी दे शासनमा लगावत है? अरे कहा थे छिनरात है, उल्टा सीधा बोलत है, हम्मे जानता ही हऊ, पहली बात तो सीधा साधा मनई बाटे हम। हाँ। बराते तक ना जाए देत हइन हम्मे। तब कैसे बाथरूम में जात होबे जीजा? अरे साथे साथे जात हैं, साथे साथे आवत हैं भाई, एकदम भूते के नाई साया बन के चलत हैं, चुड़ैलियन के नाई, एकदम चुड़ैल है, एकरे के नाई रस्ते में मेहरारू ना अपने जीवन में हम नाई देखे ही है। ऐसे जिन कहा, हमार दीदी यही जीजा। अरे दीदी तोहरे अहिन ही, दीदी ना सुपनखा अहिन ही, नागिन हइन ही, कोबरा एकदम कोबरा किंग जन नागिन होते हैं ना, वही नागिन है। सढ़ुआइन तू कितना नीक हुआ, बताओ कितना बढ़िया लिपस्टिक लगा, ओकर लिपस्टिक ना हमें निके नहीं लागत। हाँ? कितना बढ़िया तू काजर लगाया हो, हेई लगाया हो, अखी के ऊपर जौन ना, और निक लागत बाटे है। सही कहता जीजा। अब हेई बिंदी ए नदी गौर, लिपस्टिक बखानत है, हम एक किलो मेकअप पोत लेइत है, हमें तो कभू नाई बखाना कि बहुत सुंदर लागत है, क्यूट लागत है, और उनका आज लिपस्टिक और बिंदी निहारत है। तई तो डाइन है, तई तो डाइन है, ते कहूँ हमें देखे दही है, हमेशा खूने है ये चटनी की नाई ऐसे। भगवती धरू जब तोहार वैसे चल गए बा तो खूना ना जाबा। कभू प्यास रखे दही ते हमें। नहीं तोहार आरती उतारब। हे दीदी, काहे के जीजा के ताला मार के बंद के रहत हूँ? अरे बिट्टी, जानतू नायन, जहाँ जात हन, तहाँ एक लड़की पटाए लेत हन। हम एकदम तंग आए गए हई बहिनी, एकदम हम उबियाए गए हई इनके साथे। जब से हई ना, कौनो से न कौनो से इनके टाका भिड़िन जा। टाका ना भिड़े, जब हमेशा खुनबू हम्मई चटाई जैसे चटनी के ना, तो का करे, टाका ना भिड़ाओ। अरे दीदी, इनसे प्यार करा करा, तब गोस्सइहीं ना। अरे बहिनी बिट्टी, हम कहिए से नहीं कहा थे, तू सुधर जा, हम तोहई भरपूर प्यार देब, लेकिन ई नदी गाड़ा सुधरता ही ना। हाँ, नगिनियो डस लिया तू, तू प्यार देबो। तोहरे खाट काटे ना जान बिसाऊ, कौनो कौनो हॉस्पिटल हमें आराम ना होए, इतना विष चढ़ गया है। नदी गाड़ो हम नागिन है। देखा तो कैसे फुफकारत बाटइ है। का जीजा दीदी का हमेशा बुराई करा था? दीदी देखा तो कैसे मारत अहिन ही। दीदी कितना अच्छी अहिन, मारा जिन का। है, अच्छी ना अहिन। अरे बिट्टी, हम दुनिया के निक लागित है के, लेकिन एके भगवती धरे के एक पैसा के ना निक लागित। इतना हम लाली लिपस्टिक लगाइत है ना, सब कहत है बहुत ही अच्छी है। ई भगवती धरा हमें आँख उठाए के तकबे ना करे। पहली बात तो 10 साल बड़ी है वो हमसे, वैसे हमार तोहार मेल ना खात है। का करे नदी गाड़े बियाहवा करे जब 10 साल के बड़ी रही? हाँ, मेकअप चोपरे रहो, हम थोड़ी जान पाए मेकअप, हम तो 10 साल बड़ी का जीजा झूठ बोला था? ये 10 साल की जेठ हैं तोसे, तू कैसे जाना था? अरे, कैसे जाना था? इनका आधार कार्ड में हम देखे, डेट ऑफ बर्थ पूरा, हमसे 10 साल बड़ी है। अरे बिट्टी, बड़ी यही भले, लेकिन इनसे लागित नाई हम बड़ी यही। हाँ, सही कहत है दीदी। हम पातर चीतर है ना, हमें केहू ना कह पावत कि हम इनसे 10 साल बड़ी यही। इहे नदी गाड़ा जाना थे खाली बस। बस, बकवास जिन करा, वो आई है सढ़ुआइन, सढ़ुआइन रही हैं, और तू जा अंदर। सढ़ुआइन के हम रहै ना देब, तोहार नैन मटक्का करे खातिर सढ़ुआइन के रहै दे। हे दीदी, इतना गलत जिन समझू, ये तोका समझावत रहेन, तोहर बात बतावत रहेन, कहाँ हमार मेहरारू नीक बा, अच्छी बा। अरे बिट्टी, तै जानती ना, एकर झांसा में तहूँ पड़ जाबी। तै बिट्टी जानती ना, बहुत बड़ा दोगला है, बहुत बड़ा छिनरा है। अरे तो वैसे बाटेन जवन एक जने हमरे बाटेन भतारू, वो तो छिनरा हन, कबो हमार तारीफ ना केन जीजे, इतना निक तारीफ केन। दूसरा के मेहरिया सबका भावत है, तहूँ बिट्टी यही के नाही हो चली जात है रे। वहाँ भावत होइहैं दूसरे के मेहरिया, तू अपने अंदर हुई कला लावा, डाइनी हो, डाइन हो तू। भगवती धारू आज चली गई है ना तो बताओ ना, सब तुम्हें चल, चल। ए बुढ़ऊ। का है? तू अपने बेटवा के समझा ले, तोहार बेटवा बहुत बिगड़ा चला जात है। बिगड़ा त उनका समझौतू ना है, समझावत तहु रोज मार मार के। समझावत त है बुढ़ऊ, लेकिन समझत ना है, जितने समझावत है उतने ही आग मूतत है। आज का होई? आज हमार बहिन आई रही है के छोट, और ओसे नैन मटक्का करत रहे हैं। सढ़ुआइन है, नैन मटक्का कीन होई ही। अरे तो जहाँ तक कही जाते तहाँ तक वो हद पार कर दिए हैं। अच्छा, ज्यादा हद पार कर, फिर कूट देवा करा ना। बुढ़ऊ, उनका तू समझाए ना, नहीं तो अबे जनता नहीं हमें, तू खाए भर के पाई जाबा। नाहीं, हमका कुछ दिन का देखा, हम तोहे बिगड़ी उगड़ी नाहीं, उनका समझावा नहीं मारा। तोहार बेटवा है बुढ़ऊ, तोहरे समझाए समझिए, हम रतवन मुकवन उन्हें खूनत है और अबहीं सुधरत ना है और गुस्सा ज्यादा लगवाइए ना, वहीं अंगनवा में हम खन के गाड़ देब उनका। सही से नाहीं कूट पावत हूँ तब। ते अबकी कूटब ना, ते अबकी उनका लतई पतई ना लागे। हम बोलब ना, चाहे जितना कूटा, हम काहे बोली केहू के? जब उनकर मन बढ़ावत कुटाबे के रही हो। ना समझाउबा? हम ना समझाई पाएब उनका, इतना समझावत तहु रात दिन। बाबू। का? कहाँ गइन हमरे मेहरारू? हम का जानी, तो बैठे बहरे, हम का जानी। कहाँ गइन हो सढ़ुआइन? घरा में हई, नदी गाड़ू तू फिरे आई गया। अरे फिरे आई, उनका भेजल लिया जाब घरे की। तोका कहे रे घर में से बहरे जे, बहरे के रे, फिर आई गए घर में हमरे। अरे का बात आई घरे में, उनका लिया जाब अब हम। नदी गाड़ू उनका लिया जाबा, तब्बे एक ठेका उठाई ना, तोहार पिठसवा आज लाल कर दे, रुक जा। अरे, ई का करता हो रे? फिर आइबा हमरे घरे, आज के बाद आवे के नहीं है। हम आउब, उनका लिया जाब अब्बे। कहा थे हमार बहिनिया जाई ना, वैसे हम अपने बहिनियों से उबियाए जाई हो। हाँ, उनका भेजा लिया जाए घरे हम ना। हमरे भतरा से कहा थे, उ नाइन मटक्का करत है, हम ओकर लिया के हमार मन कहत बा विदाई कर दी जाए यहाँ से। अब सही सोचे हो, अगर भेज न देबू तो यहीं रोज नौटंकी करी, फिर मारपीट होए। तू अपने बहिनी भेज लिया जाए अपने घरे। हम अपने बहिनिया भेज दे बुढ़ऊ, और तू अपने बेटवा के समझाए ले, नाहीं तब कहा थी हमरे मुँह से जद्दा बात तू सुन लेबा, एका जान ली। तो बुलावा जाए, लिया जाए, बुलावा। बुलाइए। तू लिया के चला जा यार, बहुत खतरनाक मार पतोह हुआ, जान ला। हाँ, और लिया जाबे करा। का हुआ, केस बुलावे है? चलबू घरे कहीं रहबू? हमारे ही रहे के मन कहत बा, हम न जाबे। रहे के मन कहत बा? हाँ। तो ओकर रहे नहीं देब हम। काहे ना रहे देबा? चल अपने घरे, वो कहाँ दिन खुदे हो? का करे दीदी, ना रहे देबी? जो बिट्टी चली जे घरे ते जो। दीदी, ऐसे बोला तब जैसे लागत उबिया गयो हमसे। अरे हमार बिट्टी उबियान ना है, चला पहुँचा। चला। चला। चलता ही नदी गाड़ू, तू और अटकाना है। भले चली गए हमार बहिनिया, नाहीं तो हमार जानत है, जवन तोहार बेटउआ बाटे, ओकर लाली लिपस्टिक देख के एकदम पगलाई ग रहा है के। आए, हमहू कहत रह लिया जाए ना, यहीं रहे, जो झगड़ा कराए, उहे देखबे करत नो। देखबे करत हो, समझाई ना पावत है। अच्छा, जा घरे, हम समझाए देबे। कहा थे समझाए दिया ना, अबकी खन के गाड़ देब, अपने बेटवा से ना हाथ धोए जाबा, एका बताए देत हम है। समझाए देब, जा। हाँ, जात है। जा, हम समझाए देब। जवन हरहट पतोह मिल गई बाटे कि जियो अपार कइ दिहे।